भतार काटो लोगन के बहुत लब्भा लागी रहा, बहुत लब्भा लागी रहा। बाप रे दादा, एतना एतना कटहर फरा रहा, सारा कटहर तूर तूर खाए डारतिन भतार काटिन। हम घर में काव बाझ जाइत हन कि यहीं आवत ही, तूर लेत ही, ले जात ही, गोस घत बनाए खाए लेत ही। भतार काटो लोगे, बहुत नीक लागत है चोरी करे के। अगर एतना चोरी करे के नीक लागत हुए, तो भतार काटो लोग बैठाए ली अपने दुआरा मोहारा बगिया खेते में। आज जे भतार काटो लोग आइ जइहें हमरे बगैचा में, तेकर हम एक्कहु करम बाकी नाई लगाइब कि एक्कहु करम बाकी लगाइ दी। चाहे भतार काटो लोग रहिहें, चाहे दहिजरी क पुतऊ लोग रहिहें, केहू के नाई छोड़ सकित हन हम। हमरो नाम मोटका नाई। आज अगर हम वैसे छोड़ दियाई तो यही पेड़े पर हम लुकाई के बैठित हन। का करी भैया, का करी, भिनखरे आइन है, हमार दिना नाई कटत है। रखावत रखावत चोरन के हमरे भूखियो लागी गए, पियसियो लागी गए। या बड़की जीजी, अब तू करबो काव? नहीं है, कम से कम गाना गाओ, तो पियसिया भूखिया बुझाने रही। गावा करा जीजी, गावा करा। बाबू भैया बहिनी दीदी अम्मा लोग, यही हमार दिला कहत है कि बगियवा मा बैठी हन, ई ना हुए कहूँ अब सूत जाई, तो भतरा काटी बिटिया लोग आवे तूरी लई जाए हमारी कटहरवा। तो नहीं है लावे ठू गनवे गावा करी, गावा करी, नीके बेकार गाय दिया, नहीं ज्यादा बढ़िया रही तो। कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोवे राजा, कोयल बिना बगिया ना सोवे राजा। कोयल बिना बगिया ना सोवे राजा, कोयल बिना बगिया ना सोवे राजा। कोयल बिना बगिया ना सोवे राजा, कोयल बिना बगिया ना सोवे राजा। भाई भतीजा बिना नैहर ना शोभे राजा, भाई भतीजा बिना नैहर ना शोभे राजा। देवर बिना ससुरा ना शोभे राजा, देवर बिना ससुरा ना शोभे राजा। देवर बिना ससुरा ना शोभे राजा, देवर बिना ससुरा ना शोभे राजा। कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। अरे जीजी, तू यहीं का करत हिउ दादा? पेड़वा पा बैठी के। या बहिनी ललिका, का बताई हम कि का करित हैं पेड़वा पा बैठ के। एतना कटहर लाग रही है हमरा पेड़ा में, एतना कटहर लाग रहा हमरा पेड़ा में, लेकिन बेटवा के ब्याहे मा बाझ गयन, कुल कटहर तूरी के भतार काटिन खाई लिहिन। जैसे गोस नाई बनावत, वैसे बनाई के भुजुआ खाइन है, भुजुआ। सुन पायन है कि फलाना धमाका मनई तूर के लइके जात रहा तोहारी कटहरवा। अब बाबा भवानी परई जाए जिज्जी, उहो झटुल्ली चीजी खरती। एतना ईमान नाई केहू के ठौरी खाए। हम तो कब्बहु नाई केहू के कियन पात छुएन कि कब्बो केहू के कियन पात छुई लियई। जबान चटपटाबो करा तो मांगी के खायन, लेकिन चोराई के हम नाई लइके गयन कि चोराई तूर के खाई लियई। बस ललिका बस, समनवा पर पड़े के बाद मा सभे ऐसे ही कहत है, और जब सेनिया मा पकड़ जात है तब कहत है, "जिज्जी हम कब्बो नाई आयन रहा, कब्बो नाई आयन रहा तोहरे मा चोरी करे खरती।" अरे जिज्जी, एम्हे चिटके वाली कवन बात है? हैं? कवन बात है चिटके वाली? केउ कहिन होइहैं भतार काटू दहिजरी पुतऊ लोग, तब्बे तो तू एतना शक करत हयू कि हमार कटहरवा यनही पचन तूर के लइके जात ही। का भवा हो ललिका, का भवा? का बड़की जिज्जी बोलत ही? हम तो कुछ उनके भसवे नहीं समझ पाएन हैं, का बोलत ही? का बोलत गरियावत ही? उनका कटहर कुल बियाहे मा बाझ गई, तूर के चोर खाई लिहिन है, तो हमरन के शक कई के हमरन के गरियावत ही, बोलत ही। जे तूर के खाइस पीस होई, तेका नाई गरियाई बोल पावत ही ने। ललिका दखिनाही, हम तो सबर किहन है, सबर किहन है, लेकिन जे दहिजरी पुतऊ भतार काटो रोटी प नून ना रह्यो कि उनके रोटी प नून रहि जायो। बहुत नीक लागत है चोरी करत है। इतना हिम्मतदार हो तो बैठाई लिए, लगाई लिए बगैचा पेड़ कि नाहीं लगावे भरे के हिम्मत है। अरे जिज्जी, तो हमरे रहिया जाइत हन तो हमरे बचन के काहे तू सुनावत हिउ हो? हैं? तोहर बगैचा हुआ, तोहर कियन पात हुआ, तू नाहीं रखाई पावत हिउ। दूसरे कहे से तू सबका ऐसे गरियाइबो? और तुहे ऐसे केउ गरियाई तब कैसन लागी? तुहू तो देखे न है, एक नाहीं 72 मटरा छेदी काका में गई हुआ, मटरवा तूर तूर लइके आई है। उदलाम भर के नाहीं तूर के लइके आई है मटरवा, अब की ठंडिया मा। हम वहीं बैठ के दुआरवा पर अपने तापत रहे, नाहीं देखेन है, लेकिन यक्को जबान, यक्को जबान नाहीं केहू से कहेन है कि जिज्जी छेदी काका के मटरवा तूर के लाइन है। अब केउ चार ठू कटहर तूर के लइके गए कि एक ठू कटहर तूर के लइके गए, वही खातिर तू यही मेर के गारी देत हिउ। बस बात दखिनहिया चिटकत ही, यही भतार काटी तूर के लइके गई ही, और केउ नाहीं तूर के लइके गा है। हे दखिनही सुनो, इतना चिटकाओ ना, समझियो? तुम्हें कुछ नाहीं कहन है कि तुम्हें कुछ कहन है, तो तू काहे इतना चिटकत हई हो? हैं? तुम्हें तो हम कुछ कहबो नाहीं किहन है, तोहरे रोडवा पकड़ के जात रही है, तो का करे खातिर घूम परी है? के बलाइस रहा तोहरे पसंद का? जाओ अपन जहाँ जात हो, हमार कटहरवा तूर जाई तो हम नाहीं गरियाइब। हाँ जिज्जी जानित हन, जानित हन जिज्जी जानित हन, हमरे पसंद का देखियो है रस्तवा मा, तब गरियावे लागी है, नाहीं तो अभी तक बैठ के गाना गावत रही है पेड़वा पा। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, जे चोरी करत है, तेका गारी नाहीं दे पावत ही, और जे बताई देत है, ओका गारी देत ही मोटकनी। इतना एकर जबान चले लाग है भतार काटी के। रस्ता चली जेका ई गारी देई। भैया लोग, आपो पचन कुछ बताई दियो कमेंटवा में कि जे बताई देई कि तोहार कटहरवा चोरी होइगा है, वही का गारी देबो, तो बताओ, सहूलियत के बात ही है बाबू भैया? हैं? जवन मेर कई मोटकनी करत ही भतार काटी। दीदी अम्मा काकी लोग कमेंट में बतायो कि हमरे पचन का गलत किहन है एकरे सथवा। जानी जैसे रस्ता देखत ही चलत जैसे गरियावे लागत ही। ठीक है दीदी अम्मा लोग, चली थन हम घरे, चली थन अम्मा लोग, संझा होइगा है नहीं तो अब बोली जाबे घरा।